कौनो कच्चा है, कौनो पक्का है। बहुत मुँह में देख के पानी आइ गा। ई केकर हुए पेड़वा? आज तो हम एन्हें तूड़ के लेके जाए के रही, चाहे जेकर हुए। कैसे तोड़ी, का करी, कैसे हुए? ना हुए, लाओ हथवा लपकाए तूड़ी, हथवा पहुँच जाए तो ठीक है, आ नाई पहुँची तो पेड़वा चढ़ के आज तूड़ब, लेकिन तूड़ के रही। आज ई अमवा हम खाए के रही, आ जल्दी नाई खाब ना, आ नाई खाए पाई तो एतना मुँह में से पानी छूटी, एतना कि बाल्टी डग्गा कुल भर जाई। लेकिन भैया हम ऐसन हुए नाई दियब, हम तो आज खाए के रही। ई हथवा तो पहुँची नाई मिलत है, लागत है पेड़वा चढ़ के तूड़े पाई। लेकिन हम तो आज साड़ी पहिने हन, कैसे चढ़ी पेड़वा पे? कहूँ गिर ना पड़ी दादा, आम के चक्कर में हड्डी पसली कुल तूड़ के बैठ जाई। अच्छा रुक जा, न कौनो जुगाड़ लगाई पेड़वा पे चढ़े खंती, कि कैसे चढ़े खाए, कैसे चढ़ी, कैसे चढ़ी, कुछ समझ में नाई आवत है, का करी भैया। रुक जा, चढ़ी था, कैसे न कैसे जुगाड़ लगा के चढ़ी खाए। चढ़ी गएन। हाय रे मरी मैया, कतना बड़ा बड़ा आम है, बाप रे बाप। आज तो हम तूड़ के रही, आ एतना खाब, एतना खाब कि भैया बाबू तोहरा सबके का बताई, हमें तो आम बहुत पसंद है। बड़ा खट्टा मीठा आम है, ई तो एक ठे तूड़ के खानी जी, बाप रे बाप, मुआ, मुआ। बहुत नीक लागत है। यका तो तूड़ के हम अपने घरे ले जाब, आ नून मिर्चा पीस के वही में लगाई के खाब तो बहुत मजा आई जे खाए के। मुआ! बहुत नीक आम है। ना हुआ लाओ चुप्पे से तूड़ तार के आ लेके 9 2 11 यहाँ से हो जाई। ई अमवा के अचारो बनावत बड़ा नीक बनी। हाँ, ना हुआ तूड़ के लाई चली, थोड़ा सा झुर खटाई नाई दिया बा और अचार बना ले और नून लगा के और खाई ले। भैया बाबू लोग, आपो लोग के अमवा देख के लालिच लागत है ना, मुँह में तो पानी आई गई। मुआ! ना, ठीक है, कौनो बात नहीं। आओ चुप्पे से तोहरा सब हमरे तरफ से छूट है, एका काम तोहरा सब खाए खाई लियो, मुँह में पानी ना आए वाला काम करो, ठीक है? ऐसा हमें अपने खेतवा के बगीचवा में जौन है अमवाला, देख के बड़ा खुशी मिलत है कि ऐसा बड़ा आम फरा बा। हाँ, अब बड़ा बड़ा आम नाई होई तो आम की हमें देखो घर में अचार खटाई बनाई जा है, आ ले जाब तूड़ के झुर खटाई और अचार बनाई। आ तो जौन बची कुची तौन बेच के दो चार पैसा कमाऊ तो लेब, आ नाई है थोड़े से अम्मा की है पहुँचाई देब, नहीं तो ई दलिदरिनिया जौन ललकी दखिनहिया ही देख ली है तो ये दोनों जनी छोड़िहैं नहीं, चोराए के लेके चली जइहैं। लेकिन बहिनी, ई अमवा के पेड़वा काहे एतना हिलत है? अनियो पनिया नाई आ, ना हवाइये चलत है, त काहे हिलत है? कुछ समझ में नाई आवत है, का बात है? कौनो पेड़वा चढ़ा तो नाई है कि चोराए के हमार अमवा लई जात है? चली तनी देखी तो चुप्पे से। अरे मोरी मैया, ई तो मटकी घबलरवा आई गई। लागत है यही के पेड़वा हुए। अब का करी दादा, अब तब पकड़ लिया तो हमार करनिया छुआरी नाई, बाप रे बाप, अब कहाँ हम लुकाई? अब तो पकड़ लिहिस तो आज हमार झोटावा नोच नोच यस मारी कि का करी। अरे मोरी मैया, अब का करी हम? ना हो पेड़वा ऊपरा कहूँ लुकाई जाई, जल्दी की मटकी घबलरवा जाई नाई, तौदी हम उतरब नाई। तो देखात तो नाई है, लेकिन पेड़वा एतना काहे हिलत है? दोनों तीनों तरफिया काहे एतना हिलत है? ना हो हरियन से जाई देखी का बात है। केहू देखातो नाई है दादा, आखिर काहे हिलत है? जैसे लागत है केहू तो पेड़वा बैठा हमरे अमवा चोराए खंती, केहू बिलगातो नाई है हमरे, का बात है? भला केहू पेड़वा बैठा है? आय? बैठा हुआ तो उतर जाओ, जौधिक उतरबो नाई, तौधिक हम यहाँ से जाब नाई, बताए दिथन। हमारे मार से कहूँ गलत नाई जात है, जरूर केहू बैठा है पेड़वा पे। उतरते हो, उतरत हो कि नाई, कि केहू बलाई? अरे मोरी मैया, कहूँ मटकी घबलरवा पकड़ लिहिस तो आज बरवा नोच नोच हमार मारी। अब का करी? अरे मोरी मैया। हे भगवान, हमें बचाई लो ई मटकी घबलरवा से, हथी नंदनवा, नहीं तो जैसे हथिया कचलत ही वैसे हमें चिपला कर दिया आज। आज पकड़ ली तो आज हमार कौनो खैर नाई रही। इसे नाई ठिकात है, तनी से आगा बढ़ के देखी का बात है कि कहू बोलत नाई, एतना पेड़वा हिलत है हमार। अरे मोरी मैया, ई तो दखिनहिया बैठी ही। करे भतार काटी, ते पेड़वा बैठी है, आ कब से बलाई तन तो सुनात नाई है रे भतार काटी। उतर रे उतर भतार काटी उतर, हमें पहिले शक रहा कि चाहे ललकी होई चाहे दखिनहिया। हे जिज्जी, माफ कर दो ना, कुछ करो ना। हे जिज्जी, अरे जिज्जी, जाओ ना, अब हम उतर के चली जाब ना, उतारो जिज्जी, नहीं तो अब्बा तू हमें बहुत मारे मरबू जिज्जी। ए भतार काटी, ना उतरबे ना, तो पेड़वा चढ़ के तो और खुनब, और समझ जा, नहीं तो उतर जा सीधे कायदे से। नाई जिज्जी, नाई, अब्बा तू हमें मरबू जिज्जी। नाई जिज्जी, अब्बा हम उतर के चली गए थन, जाओ तू ना, हम थार अमवा अब एको नाई तूड़ब, जाओ, हम सही कही थन जिज्जी। ऐसा तू ना उतरबू भतार काटा, रुक जा, पेड़वा हिलाई थन तब तू उतरबू, ऐसे थोड़ा उतर सकत ही तू। अरे जिज्जी, ना हिला पेड़वा, गिर जाब जिज्जी, हड्डिया पसलिया एको नाई रह जाई जिज्जी, उतरी थन, उतरी थन जिज्जी। अरे जिज्जी, नाई। देखी थन कैसे तू नाई उतरत हूँ। ले, ले, और हिलाई थन, ले, ले भतार काटी, गिर, गिर। अरे मोरी मैया, टूटी का कमरिया रे दादा रे दादा। ए जिज्जी, हमें गिराई दियो, हमार कमरिया मरिया टूटी गए, अखिया अखिया में चोट लागा जिज्जी, कहे रहे ना हम भाग जाई थन, जाओ। अरे जिज्जी, अरे जिज्जी, हम नाई छुआ तोहर अमवा। और भतार काटा, तू आम चराए खाओ, तोहार इहे सजा हुआ है। अपने खेते बगीचा में नाई बैठा खाए पावत हूँ, आने खेते बगीचा में मेहनत करके सब बुआवत बैठा था, आ चराए खाए दे बहुत जल्दी आवत ही, अपन खेते में से नाई खा पावत। इहे नीक चीज हुआ, तुहाँ ऐसा सजा मिली तब तू आदत छाबू कि आने खेते बगीचा में से चोरी करके नाई खावा जात है। भैया बाबू लोग, केहू के खेते बगीचा में किन आम चोरा खाए बहुत गलत बात हुआ है। जेका खाए को ते मांग के खाई लो, लेकिन चोरी कइके नाई खावा जात है। चोरी करे के नतीजा इहे हुआ दखिनहा के। तो भैया बाबू, आप लोग के वीडियो पसंद आएगा।